घरवा में जुटा, काहे का नहीं हियाँ बासन वासन मांजे बैठी है, को कहा तोहसे? हम मांज लेते ना, वही का खाना काहे नहीं देती जाए? बड़का जीजी तुम चुप्पे रहा, तुम ज्यादा बोले ना। हमका सुधारे के का कलुआ कहिया, दहिजरा का पूत कहिया। सबेरे से कंचा गोली खेलत रहा, तो हमका सुधारे का अपनी तरीके से हमका सुधारे दियो। और ज्यादा बोले चनचना के तुमका जरूरत नहीं ना, समझ गए बड़का जीजी? हाँ? अक्का नहीं, अक्का नहीं, घुघुटाहा का द्याखा, घुघुटाहा का द्याखा, आई बड़ी अम्मा बने वही की। इन्हन का तो बेटवा है, बाकी उ कहू कुछ लगबे ना करे वा। उहकी बड़कई अम्मा हिन, कान खोल के सुन लियो, जो उहका तकलीफ दिहो, त हमसे बुरा कऊ ना होई। छोड़ब ना तुम, कहाँ जान लिहो। उहकी बड़कई अम्मा हिन, थरिया लिहे बेचारा बैठ वतनी दिया से, रोवे गाँव जुटा, अम्मा खाना दे दिया, अम्मा खाना दे दिया। आ यह घुघुटाही भतार काटी, बर्तन मांजे में जुटी अतनी दिया से, या नहीं सोचत कि लड़का का पहिले खाना पीना दई दई, खवाई पियाई दई, तब बर्तन भड़ावा मांजी। अरे काम धंधा तो दिन भर चला करत, दिन भर ही। हम कहिन बड़कई जीजी तुम चुप्पे रहा, हमका अपनी तरीके सुधारे दियो, ज्यादा टिक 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 करे के जरूरत नहीं ना, और ज्यादा बड़कई अम्मा बने के जरूरत नहीं ना। हम बन ले अब वही की अम्मा, हम आहिन, हमार अधिकार है बोले, हम चाहे जहबी त अपने लड़का का यहाँ सुधारी, चाहे मारी, चाहे कूटी, और चाहे गरियाई। नहीं तो का कर लिया है बोलब तब, का कर लिया है बोलब, बता हमका का कर लिया है। ज्यादा बोला ना घुघुटाहा, नहीं तो पकड़ के बहिनी एठी गिन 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 नचाई दिया बाई। हाँ, लड़का कहिया, लड़का कहिया रोवाए रही है तनी प्यार से। आ सोचती नहीं वही का खाना दे दे, का खाना पहले दे दे, काम धंधा करे में जुटी बड़ी आई बासन मांजे वाली। सबेरे से पौड़ी खर्राटा खर्र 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 लेती। आ 10 बजे उठी, जल्दी हम जगाई ना, जल्दी जल्दी उठाए ना, जब जगाएन त उठी। अब आई हियाँ बासन लइके बैठी, लड़िका 11 बज गए, हियाँ भूखा परा। मारे भूखन के रोवावत नहीं, कोई का खाना दे दिए जाए पहले। अरे बाप रे बाप, ई जब देखो जब बाजा करती एक दूसरे से। ए, बड़कई अम्मा, हम बहुत देर से यहाँ बैठे थरिया लिए। हमका अम्मा खाना नहीं दी ना, वो हमार बार पकड़ पकड़ के मारी नहीं है। देख लिया, सुन लिया भतार काटो, वही का मारी पकड़ पकड़ के भूखन पियासन में लड़िका। अरे मान लिया तुम भूखे पियासे बैठ जाए, लड़िका थोड़े मानी। मारी आई बड़ा काम करता बनी है। हम कहन बड़कई जिज्जी तुम चुपाए रहा, नहीं हमारे मुंह से कुछ ना कुछ निखर जाए बड़कई जिज्जी। हमका जब मन होई जब खाना द्याबे। आज एक दहिजरा का पूत कहीं आज पूरा दिन आज भूखन मरबे। ये हमार कहा नहीं मानत। कह के गए ना इठे बैठो, कहूँ जाके जरूरत नहीं ना। इठे बैठो थारा अपन काम धंधा कर ले तो का बनाए हुआ मरत हुआ खाले टोला में यहाँ मरत है। लड़कन के साथे गोली खेलत, गोली कंचा। रोज वही दीवाना रहत है। आ उई लड़िका ना पढ़े ना लिखे, उई बर्बाद, उही के साथे यहाँ बर्बाद होन जात है। हम गुल्ली डंडा गोली कंचा खेली रहा। नहीं तो का करे घूटा हो, का करे? इका पकड़ के बैठी पई है लड़िकन कहीं है, लड़िका खेली है ना। अरे लड़िका ही लड़िका तो खेलबे करी है कि तुम हम खेलबे? आई बड़ी शासन लगावे। नहीं बड़कई दीदी, हमका जौन करे हम करबे, आ चाहे तुम चाहे जौन टिक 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 करब। हाँ? तो ठीक है, जा कर ले जाए। जब कौनो गड़बड़ी होई ना तो हमसे ना कहे बड़कई दीदी, हुआँ चला का, हुआँ चला का, चलो स्कूले चलो, चलो हुआँ चलो, लड़िका के दवाई करा, ई करो, वो करो, हमसे कहे ना, जाओ, जौन मन में जौन करो जाए। भतार काटी बड़ी आई लड़िका वाली बनी, बहुत के लड़िका है, और कहू तो लड़िका दुनिया में पैदा नहीं भई है, एक दिन में सुधार दिया है नानी। अरे उनका प्यार से समझाओ नानी, उनका झोटाना पकड़ पकड़ मरती है। बड़कई दीदी, हमका हियाँ बासन धोवा दी है, हमका हियाँ तुम्हार रामायण नहीं सुने, आ ना तुम्हार हियाँ कथा सुने। जौन करे वाले हो करो, आ करके जाओ हियाँ से। इका आज हम हियाँ बैठाए रहबे, आज हम इका झुरवाइन डरबे दहिजरा का पूत का। भतार काटी दून्हा के दून्हा वही तन की, न यह कम न वह कम, न यह चुपाई मारत है न वह चुपाई मारत है। अरे घुघुट्टा हो मटका हो, अरे अरे टोला मोहल्ला में नाव करवा दिया नाव कि ई फलाने के पतोह है, यहीं टक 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 लगाए हैं, चक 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 सबेरे से। दुनिया भर का मनई हंसत है। यहाँ सरकारी बम्बा पे यहाँ, यहाँ लड़ाई, घर के अंदर नहीं बात बात कही कहता बनता है। यहाँ कच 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 लगाए हैं दोनों के दोनों बैलंडी लड़का के पीछे। ना तुम तो बोले ना, जहाँ का जातू है बुढ़ंचा चली जाओ, हियाँ चंचन चंचन लगावे का जरूरत नहीं ना। हाँ? आज एक भतार काटी गया, आज एक सनक सवार होई गए। कबा कबा इके जैसे ब्रह्मा पे चढ़ो महेश आ जात है। काहे ना बूढ़ा तुम बोले ना, तुमका बोले कौनो जरूरत नहीं है। अपने टकलुआ पकलुआ हमका खिलाओ जाए, अपने नाती पोतन का खिलाओ जाए, हमारे लड़कन का खिलावे कौनो अधिकार नहीं ना, कहे का तुम बच्चन का कौनो अधिकार। हम अपनी तरीका से सुलझाई लिया अपन समस्या, सुधार लिया हम अपने लड़कन का यहाँ। अब दुई जनी अपन अपन मुंह बंद कर लिया बहन, नहीं दुई जन का डंडा उठाओ भाई। और सही कर दिया बस दुई जन का यहाँ जौन बहुत सुबेरे चकचकउआ सुनी रहेन हम अतनी दिया से। वहाँ बंगला तरे बैठी, अतनी दिया से बनाई कि 10 बज गए, 10 बज गए, 11 बज गए, अब का खाना बनी गा होई, अब का खाना बनी गा होई। लेकिन हियाँ लड़ाई से भतार काटो दोनों के दोनों छुट्टी पावे तब ना हियाँ खाना बन जाए। वह लड़िका नाती हमार भूखा बैठ, अब हुआँ सब टकलुआ होरी भूखे बैठ, आ यह बेचारा रोआवत है। इनका लड़िकन का कौनो ख्याल नहीं तो हमार पंचन का कौन ख्याल है? यहाँ मैया बापा सिखाई के पठाई ना है, कहूँ जायो तो सास ससुर का ना कौनो ख्याल करे, ना हमार कौनो ख्याल करे। अच्छा, इन्हें का बुढ़ंचा का सहूर है, बाकी हमरे पंचन के कौनो सहूर नहीं ना। हमरे पंचन के मैया बापन के कौनो अकिले नहीं रही, तो का बतावे हमार पंचन के मैया बापा बिना सिखाए पढ़ाए तो हियाँ भेज दिहिन, तबहिन तो हियाँ अतनी बड़ी होई के अतना धंधा कर डारी था। बिना सिखाए न पढ़ाए अतना धंधा कर डारी, खेती बाड़ी हार बाहर सब कर डारी, जनो मंजूर ना लगौती बुढ़ंचा, वहीं बड़ी कानून है बतावे। बुढ़ंचा अगर हमार मैया बापा न सिखाए होती, पढ़ाए होती, त आज लगवही, बेनवही, कटवही, निरवही, खाना बनाउब, सब कुछ कर लेत हम पंचे। कौनो सहूर रहता है हमरे पंचन के? आई बड़ी। हाँ? या भतार काटिया वैसे से जूझी हटी, तब हमरे ऊपर चढ़ाई कर दिहिस। जतने घर में सबसे छोटी, वतने खोटी। देखा तू भैया बहिनी हो रे, देखा तू है, ई बीत का लीला है हमरे पंचन के घर में, ई बीत के बहुरिया मिली, ई बीत के। न जाने सास, न जाने ससुर, न जाने नंद, कही बीत सेवा करी जाता कही के। आपे लोग समझाई दिया भैया बहिनी हो रे, हम तो बहुत होइ गए इनसे भतार काटिन से परेशान। अरे जा बुढ़ंचा, जहाँ का जातू है, तुम तो दिमाग खराब करे आई। देखा बहिनी, दून्हा के दून्हा वही तन के हरामनी हरामखोर है। एक जनी बंद करिन तो एक जनी शुरू कर दीन। सास के कौनो इज्जतिन नहीं न बहिनी, सास तो जैसे माटी के है, माटी के, जैसे हवा बन के आई सास। हाँ बहिनी, सास का पाँव त एक दिन में चबाई डाने, तीनी के तीनी। हाँ? काली साड़ी लइके धरिन, आ हमका नहीं दीन कि एक साड़ी ला, हमहू कहिया वहिन से दई दिए। बस अपनी टिटियन बिटियन कहिया दई दीन बुढ़ंचा, आ काम करे के हम मरी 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 करी सबेरन से उठी के। आई बुढ़ंचा सहूर बतावे, इनके बहुत सहूर बूढ़ी होइ गई, हमरे पंचन के सहूर नहीं ना। टोले लाल की नानी हलवाई की बिटिया, बोलतू बा करतो ना, तुम्हरे मुँह में गोबर छोपा है का? बोलतू ना कि अम्मा हमहू का साड़ी चाही। अब का नहीं, या कौनो बोले वाली बात है? तुमका नहीं जान परत कि बहुरिया काम कर रही तो कहूँ और दूसर कहूँ साड़ी लेके दई, घर में रही तब कि कहूँ हाट बाजार जाई लेके दई नहीं सकत तू। चार चार साड़ी लीन अपनी बिटियन टिटियन कहीं पढ़ियल दीन, लियो बिटिया झोरा में खोस खोस के धरी लियो। घुघुटाहा हमसे ज्यादा सुना ना चाहो, हजारन गारी अबहिन सुनउबे। अबहिन साड़ी हम कहूँ के झोरा में नहीं खोस खोस के धरवाइन, अपने बक्सा में धरे हन, जब जहिका मन होई जहिका द्याबे। पुरिखा मालिक आहिन घर की कि तुमसे पूछब पछवारब ना। अरे चलो ठीक है बुढ़ंचा, तुम जाओ हियाँ से। ए नहीं तब, एक तो ऐसन दिमाग हमार खराब रहा और ऊपर से ये आगे पीछे चन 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 करे। अच्छा जाओ, दुई जनी के दुई जनी चली जाओ, बुढ़ंचा तुमहू जाओ, बड़का जीजी तुमहू जाओ। हमका हियाँ आराम से बासन मांजे दियो, और मांज वांज के हम बासन जब लइके अउबे, तब अपन कपड़ा लत्ता धोए लादी भर के लइके आए गई हियाँ। अब का नहीं घुघुटाहा का देखो, इनके बाप का बम्बाए ना कि इनसे पूछ के अउबे कि लादी धोई आए कि ना धोई आए। हम जाई जाए, हमका रोटी ओटी बनाए के दिया वाए। अहियाँ लड़ाई में अहियाँ पूरा दिन ना खराब करो, आ चली जाओ खेते पाते, अपन निराई गोड़ी आव जाए। एक बात सुन लियो बुढ़ंचा, आज हम न जाबे निरावे, न ग्वाड़े, न घसियारी, न पतियारी, आज हम कहूँ न जाबे। बासन वासन मांज ली, खाना बनाई खा ली, आज हम आराम फरमोबे, आराम। हमका कहू कही तो हमसे बेजा होई ना कहू, नहीं हमका कहू टाका टाकी करे के जरूरत ही नहीं ना। ओ बाप रे बाप, महारानी विक्टोरिया रानी आई हैं। रानी विक्टोरिया आराम फरमाई हैं आज, आराम। जेठानी करे धंधा, देवरानी आराम फरमावे। हाँ?